गजब दसा बाय हमरे घर का मेहरारून का। बताओ भला, कब्बे नाई इनके सब जनी के कहि के गएन है, खेते में आवत जाओ, खेते में आवत जाओ, और जल्दी एक काम कइ लीहैं, त लगिहैं जैसे पूरा पृथ्विया उलट दिहे हैं इनके लोग, लढ़िया ढकेल दिहे हैं, लढ़िया। मारी थकी के चूर होइ जइहैं। हाँ बहिनी, यहू जवानी में इनके सबका आढ़ा ढील भय रहत है। इनके सबका नहीं हम रहन जब तो खटिया पर गोड़ नाई धरत रहन जल्दी, का दुपहरिया हुए और का सझइया हुए, और इनके सब जनी पाई तनी मौका कि खटिया धइ लिहीं। हाँ, कहाँ गए रे मोटकी? ए ललकी, दखिनहिया रे, अरे कहाँ है रे कुल मिली? अरे खेतवा का पनिया सुखाई जाई, तब तोहरे लोग बैठावे जाबू सब जनी। आय, कहाँ है रे तुन्ने? अरे हाँ बहिनी, बियउआ तैयार होइ ग रहा है, जब अपने घरे मोटर का साधन बाय, तब पानी बरसे के काव लख है। जब दई बाबा घरे पानी वानी नाई बाय, तब कबले अगोरी जाई? तोहरे देखो असाढ़ लग गए, कहिया ले धान वान बैठी? अब देखा इनके लोग कान कहाँ घुसरी परी बाटी। टिबुल चलत बा आधी रात से, पानी सोखा करत बा, चटकल जमीन बा, जाए चाही जल्दी जल्दी बैठाए लियो चाही। अब अगाहे बैठाए ना लिया बहिनी, तो कहूँ पिछले दइया यस ना होइ जा दादा। बढ़िया आई ग रहा, बढ़िया में एको धान नाई भय रहा। यही मारा कही था कि चल के अगाहे बैठाए लो, लेकिन एहने का कौनन का करेक तो बा नाई। मोटकी, ए मोटकी, दखिनहिया रे। अरे मरकउनियन, तोन्हन का रतौन्ही घेर लिहे बा का रे? अरे दादा रे बाप, लागत है बूढ़ा हुआ का बाप। अरे अम्मा, कहाँ है अम्मा? एह मोटकी धन धुसड़ी मोटासी, हुआ का ऊपरा ताकत है रे, ऊपरा समनवा देख, समनवा खड़ी है। हाँ हो अम्मा, तू तो पूरे समनवा खड़ी है। अरे मोटका, अब हमरे देही में आग ना लगाओ, एक बात तोका जान लियो, जानियो, वलर वलर परियासती है तीनों जनी, धनवा के बैठाई, तहरे लोग का बाप अइहैं बैठावे? अरे अम्मा, पनिया भर गए खेतवा में। मोटासा हो घौलाहरो नहीं कई, 5 घंटा से टुबुल चलत बा, अब अबहीं तक तुम्हें खेतवे नाई भरा, हाँ? अब कल्ले से तीनों जनी निकल के चली जाओ, आ जल्दी जल्दी धान बैठाई लियो। अब का मुँह बाई के हम्मे ताकती है मोटासा? अबहीं यही खेते में खेत हेंगावत हेंगावत गोड़ हाथ पिराए लागल, करिया पिराए लागल। आ ई बुढ़िया फतार काटी और जीव का आफत किहे है। अब दुपहरिया भइल बा, 1 घंटा सुतहु नाई देती। अब चली अब धान बैठाई मरी खेते में हिया, हैं, नहीं के खेते में चलत चलत तो ऐसे करिया लचकी गए। हाँ, ई नाई की बूढ़ा चली मनई वनई रखवाए ली। अहि रे मोरी मैया, हमरो करिहैया बहुत पिरात बा, काम नाई करत बा। पावत ई बुढ़िया ई पूरे जवरवा के खेतवा अधिया पे लई लिए। अब करे के बूत हइये नाई, अपना कान के करे बल पे लिहे है, पतोहिए करबो नाई करती, आ हमनहिन के बल पे लई लिहे है। हाँ। अब बहिनी ही घामे में चली हम धान बैठाई, ई एकदम राम दे मुँह करिया होइ जात है, करिया। इनका बुढ़ंचो का तो अपना करे के नाई बा, खाली हुकुम भर लगाई दी, "चलो बैठाओ, चलो बैठाओ।" अब हमरे चली बैठाई घामे में, मुँह मार के एकदम करिया करिया होइ जाई। का और ये का तन्ने बुरबुरात है, खड़ा है, हैं? काहे नाई खेतवा में जात है? चल रे ललकी चल, हम तो आपन हिस्सा बैठाई देब और तोका भागी आइब, चाहे केहू बैठाई, चाहे केहू रेंगी वहीं। ओ देखा इनका ललका भतरा काटो का, मने केका सुनावती है हो? आ? केका सुनावती? हम्मे सुनावती है हो? हम्मे? अरे जिज्जी, हम तो तहार नाव तो नाई लिहन है, तू झूठे से कहत ही यू। अबहीं हमरे मुँहे पे कहत जाती है सरिया ने, अब कहत ही हम तो कुछ कहबे नाई किहन है। हे जिज्जी हे, हम तो तुहें नाई कहन है, लेकिन तू रेंगत होबू तब तो चिढ़ियू है, तब चिढ़बू। हे भगवान, एन्हन का फिर करकसा चालू होइ गए। पूछत हई हम, जाती है तूने जनी कि खेतवा में कि उठाई सोटवा तही लगत जात जाबू तोहरे लोग, हाँ? अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, चलो यहाँ से, चलो, ई बुढ़िया टुढ़िया जिए नाई दी। हाँ, सही कहत है रे दखिनहिया, सही, यहाँ से चली, आ चाहे वहीं बैठ के छाहावा वहाँ जाई, पेड़ के तरे, हाँ, यहाँ से चली, हाँ, नहीं के इनका बुढ़ंचो का कहू बिकाए नाई गए बाटे, हाँ। अरे मोटासो, अब तुम्हें अलग से न्योता दिए के परी, तब ही लागे तू जाबू। नहीं, नहीं अम्मा, जात है, जात है।